टेंडर वाले नहीं आ रहे, धंधा पानी बंद है। अरे, शायद घाटा चलता बा कंपनी में। वही देख रहा हूँ, सब साले मजदूर। ए, लेबर। पैसा देना। फटाफट काम कर। करता तो ही, का बैठा है, कुछ आराम है? अरे ठीक है, दबाए रहो बस आराम। कहूँ गिर गिरा है का? अरे वो थोड़ा बहुत दर्द हमेशा रहता है बदन में। पेलाई वाला इतना ही भाई। नहीं, ऐसी बात नहीं है। उतना बदन में हरदम दर्द जो है ना, उतना रहता है। अरे का ठीक दर्द के दवाई खाई ले होते हैं। अपना काम कर तू, मुझे ना बता। ओहो, बीमा तो बढ़ गई। हाँ। और देवलिया तो बिहान खड़ी हुई है। हाँ। लेकिन सेटरिंग वाले तो मिलत ना है। तो इससे पहले फोन तो करे के पड़ी। पहले करे हैं यार। अगर कहते हो एक जने नंबर रहा तो पहले से व्यवस्था बनाई ली। देखा, देखा, अगर मिल जाए तो ठीक है यार, नहीं बिहान देवलियो तो उठिए, कंप्लीट हो जाए देवलियो बिहान। हाँ यार। परसों जनो सेटरिंग लाग जाए। कई लिखना। करा फोनवा देखा। लिबिर लिबिर दिया, इसके लगता सारे फोन कराई करी हैं हर समय। एक तो वैसे काहे काट दिया हो? हाँ? काहे काट? अरे कौन फोन? उठा, उठा। कैसे? हेलो। हेलो। हाँ। अरे, सेटरिंग के थोड़ा काम करवावे के रहा हमें। सेटरिंग के काम? हाँ। अबहीं तो ना हुअत बा। साहब से बात कर, अब साहब से बात करे के पड़ी। बतिया करा देते साहब। साहब से बतिया करबा? का तोरे से चिंगरा थोड़ा गई जी। ना साहब, अभी मारा वारा गा ही ना लागत बा, अभी वही नहीं जाते। ले अच्छा बतिया कइ लिया, ले अच्छा बतिया कइ लिया। साहब। क्या हो? देखा क्या, रॉयल पंडित लिखा बा। हेलो। हेलो। हाँ। अरे थोड़ा आपका कंस्ट्रक्शन में काम करवाओ सर। ओ, कंस्ट्रक्शन का काम चाहिए आपको? हाँ, हाँ। मतलब ये बताइए, लेबर चाहिए या फिर कंस्ट्रक्शन का सामान चाहिए? सामान भी चाहिए, लेबर भी चाहिए। अच्छा, लेबर भी चाहिए। हाँ, चलिए, बराबर ठीक। लीबी, लीबी देखा, मुझे चलिए, ठीक है, चार्ज लगेगा 50,000 दोनों मिलाकर, 25,000 लेबर का और 25,000 जो है कंस्ट्रक्शन के काम का। 75,000 ले ले, बिहान गिरा के। हाँ, हाँ, चलिए, ठीक है। तो हाँ, एक काम करिए, आप चले आइए यहाँ पर ऑफिस में, आप अपना कुछ बयाना बट्टा दे दीजिए, उसके बाद फिर आपके यहाँ मजदूर जो है पहुँच जाएंगे। हाँ, ठीक है, हम बस तुरंत आ रहे हैं, 5 मिनट पहुँच जाएंगे। ठीक, ठीक, ठीक। बात तो हो गई। अब चलिए अपनी ऑडी और थार, BMW लेकर निकलो। हाँ, चला, चला, चलो, निकला। अपनी अपनी गाड़ी लेके चलो। जल्दी लो यार, देर हो रहा है, कहीं कंस्ट्रक्शन में। ओ यार, थार हमारी वहाँ कौन खड़ा कर? चला, अपन लेके चला BMW। यार, थरवा भंगार हो गयो हो। भंगार है इनके यार, बहुत चमक गया ना। निकल लिया यार, ज्यादा नहीं लिए ना भाई। BMW तो हर एकदम नहीं लागत। और का? कहाँ भाई के पेल दिया था? क्या हो? ये कहाँ से आ गया लफंगा हो? कौन है ये साले? कौन है? कौन है? कौन है? ए, कौन है? कौन है? कहाँ से आ रहे हो? अरे भैया, आए हो, फोन करे ना रहे। तो फोन किए, अच्छा। फोन करे रहा, आराम से दो लाख मालिक का हमने मार दिया था यार, बस बचे। अरे यार, साइकिल बीरिंग ना, का करी राजू? बीरिंग बनवावा का नाम ना। अरे पैसवा दिया। अच्छा, काम की बात करो, बात खत्म करो ये सब। मालिक कहाँ है हो? मालिक क्या है? ये मालिक हो? अरे वो जो कल यहाँ बतिया कह रहे हैं ना, शटरिंगिया वाली ना, वो अच्छा, वो कंस्ट्रक्शन का हाँ, हाँ, वही, वही, अच्छा, वही। चला ठीक बा। तो कुछ बयाना बट्टा मिले? कितना में था मेरी? अरे 75 जानते हो। तो ले लिया बयाना बट्टा, 1500। ये मालिक हो? 75,000 में बयाना बट्टा में, मतलब, कम से कम तो नहीं, अरे, कुछ नहीं तो 10,000 तो चाहिए बयाना। अरे राजू, कमावा होए बतिया ले लिया पूरा अपन। अरे वो तो बात अलग है, कुछ बयाना बट्टा दीजिए, नहीं तो अभी आपका देखिए लिंटर कब पड़ता है। कौन ही मालिक हो? काहे कोई शक? मालिक, हमरे मालिक के बारे में सुना, हमरे मालिक के बारे में एको शब्द बोलबा, ई तेलिया मारा भाली जी ना पार हो जी। बहुत बड़ा पागल है मालिक, वैसे वैसे चेलो चड्ढे पैंट हरा ऐसे। अच्छा, मतलब जनता है, ऐसे मतलब पलाई वाला, ये वाला काम है, चड्ढे पैंट। यहाँ अरे पर का मालिक लोड करत पलैया? अरे यार, गर्दा उड़त हो, ऐसे जानता है, ये चलो, सब अच्छा, बयाना बट्टा करा, बात खत्म करा। लाइए, 10,000 पेमेंट करिए, उसके बाद ये लाइए, फोन पे करिए। ठीक है, कर देंगे। 10,000 पेमेंट करिए, देन उसके बाद आप लोगों को कब तक चाहिए सामान? कल शाम तक गिर जाए। कल शाम तक, कल शाम तक गिरवाए दा। चलिए, ठीक है। लेकिन आदमी समझ भेजे आपने। ठीक है, इसका निकाल रहे हैं, हाँ, शिकायत वाला मौका ना दिया। भेजा, भेजा, 10,000 भेजा। रुक जाइए, पेमेंट। कहो, लिंटरवा हमारे जौन बा चिक्कन आई कि नहीं? अगर लिंटर में कोई कमी होगी तो आपको 75 दूना डबल 1.5 लाख रुपए आपको वापस। स्कैनर पे डाल दें, नंबर बताओ। अरे स्कैनर खोले हैं, नंबर क्या? पहले नंबर इधर उधर कर दोगे, करोड़ों को लॉस हो जाएगा। देखा। हो गया। कितना किए? 1 रुपये? एक? अरे? 1 रुपये बयाना बट्टा मिलता है क्या? अरे बयाना, बयाना राजू 1 रुपया ले लिया, बाकी जौन बाटे समझौता आगे पीछे कर लीजिए ना अपने सब।